माई, जो हम ये बताने हजार दाई कही हम नैहर छोड़ ससुरे नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब। का करे हम हरदम तू आने आवा करत हो? हाँ? यहाँ हम समीज सलवार पहने छुट्टा छिरिंगन घूमी थे, हुआँ तोहरे घरे चली जाओ, सड़िया पहनवा, तोहार माई घुघुट कढ़ाए रहली नौ हाथ के। हमें नौ हाथ के घुघुट काढ़ी के सरक नाई है। यतनी सोझ हमार अम्मा ही ना, उतनी सोझ कहूँ सास नाई पे। कही थे चली चलो, चली चलो, नाई जाए नाव लिए थियू। तो हम तोहरे बहिनी नौकर होई का कि बना खवाई कर भेजी वन्ने पठाई रोज स्कूल? हाँ? जवान जुहान है, अपन बनावे खाए तब जाए। तो आखिर तहार का मनसा है? हमारी है मनसा है, हम नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब। अरे ऐसा कैसे कह देलू, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब? ब्याह कौन भा है तो नाई जाबू? देखो भाई, सौ का सीधी बात, तू रोज रोज हियाँ ससुरारी आवत हो, हमार सखी सहेलर सब मजाक उड़ावत ही, है ना? कहानी इनका मरद महिर कुल्ली हुआ, दौड़ दौड़ हरदम ससुरारी आवत है। गाँव गली देखत है, कहत है, निहाय सार मेहराए है का? हाँ, इतना नाई ससुरारी आ जा जितना आवत हो। ऐसा आवा करबो, धीरे धीरे हल्लुक हो जाबो। तो जाई हम खाली हाथ, नाई जाबू तू? मन हो तो रह लो आज, लेकिन हम जाब नाई। हाँ, नाई तो नाई सकते चली शहर वहर में रही। बेच बिकिन दो गाँव गढ़ी का, चलो वहीं मौज करो। मने गाँव के दौलतिया बेच दियो, चली शहर में बस जाई। तब और का, का करबो 2 बीघा खेत? बेच कर चलो अपन वही शहर में घर ले लो। तू जानत हो कि अब हम माँ बने वाली है, पेटे में हमरे लड़का है, अभी तो पेटे में बा, अभी तो शुरुआत होत है, काल का पैदा होई। उहो बेचारा कोसी अपने आप का कि हम गाँव देहात में पैदा भई बा, हम सोची थे कि हमार लड़का बच्चा शहर में पैदा हुआ, गाँव में नहीं। तो यह कुल सोचत हूँ तो ना हुआ अम्मा, बहिनी गाँव में हइये हई, बहिनिया पढ़े जाती ही बा, अपन बना खा लिहे कोनो हिसाब से दोनों जनी, तो चलो हमहू तुहू शहर में रही, अपन वही लड़का बच्चा हो जाई। ओ लिया, मने किराया घर में बसा रहा, वही किराएदार के लड़का, किराएदार के लड़का कुल करिहे, हमरे लड़का मकान मलकिन वलकिन तय ऊपर से देखइहे। जब हमरे बाल बच्चे हो जाइए तो कहिए वही किराएदार उनके लड़के हुए। हम नाई चाहित कोनो मकान मलकिन हमरे लड़कन का, किराएदार के लड़कन का है। खुद का घर, गाँव गढ़ी के खेत बेच के और घर दुआर चलो ले लो, जौन रहे तौन आपन रहे। और हमार लड़के शहर में पैदा हुआ। का बताई, हम तो तू सोचे मजबूर कर दिए हूँ। का सोचे मजबूर कर दिए? ठीक तो कही था। हाँ, पिछुआई लो, पिछुआए रहो, एको मिनट छोड़त ना है। सुनो ई, नाई सुनबू, हम ही तोहरे लगे आउब परी। का हुआ, का कहा चाहत हो? कही तो हम जात है आज घरे, जब नाई जाबू तो का करी? जात तो हो घरे, लेकिन अपने माई से, अपने बहन से हमरे बारे में बताओ ना कि वो माँ बने वाली है या उनके पेट में लड़का है। हमार खुशखबरी उनको लोग का दियो कोनो जरूरत नहीं है। और एक चीज और सुन लो, अभी शौकिया रहे, हम चाहित है कि हमार लड़का धरती पैबे ना करे। ई तो का कहत हूँ? सही कही था, जब नाई तोहरे आटा जरूरत है तो फिर लड़का बच्चा पैदा करे कौन जरूरत है? हम तो सोचे रहन चलो एक लड़के के साथे हमार ब्याह हुआ था, एक्का लड़का है, एक्का भाई है, आगे पीछे कोई लड़ाई झगड़ा करे वाला नहीं है, गाँव देहात के खेत बाड़ी बेच के और जाके शहर में बस जा। अच्छा ठीक है, तू टेंशन ना लियो, ठीक है? हम आजे जात हई, अम्मा से कहा, घरे जियो पहुँचब ते अम्मा से बतइबा। देखिए अम्मा का राय है। अम्मा से राय लेबो तो लेते रह जाबो, अपने मन का करो, जानो? एक्का लड़का हो, का तहार बात तहार महतारी नाई सुनिहे? नाई सुनिहे तो जइहे कहाँ? अच्छा ठीक है, चली तब कही था। जाओ तब, और जहाँ तक कोई पॉजिटिव खबर रही तब हमें बतायो, नाई तो बिला वजह ना फोन करो हमरे लगे। एकर मतलब हम फोनो ना करी अपने मेहरारू लगे? भाई देखो, जब तक शहर में घर नाई बनबो हम नाई जाब, जाबे नहीं करब तोहरे साथे, हम यहीं रहब अपने नैहर में। ठीक है, हम अम्मा से बात करी था ना। हाँ, नहीं तो। का हो रे बाबू, का हुआ, का हुआ? आखिर 2 दिन से देखी था कि तो बड़ा टेंशनान रहत है। अम्मा, हम काव कही, काव ना कही। गए रहे ना, ना, फिनू मना कही दी, कही हम ना जाब। आखिर माऊ काव चाहत ही? हमहू अम्मा कौनो तकलीफ ना दीत भैया। तकलीफ के बात ना है बहनी, उनका मने नहीं आवे कहा था। आखिर मत बाबू काव चाहत ही? वह कहा थी कि गाँव का खेत बाड़ी बेच के चलो शहर में घर ले दो। अरे बाबू, ऐसा कैसे गाँव गढ़ी खेत बाड़ी के बेचत बा? कहा थी हमार होए वाला लड़का हम नाई चाहित है गाँव में पैदा हो। अरे तो बाबू, होए वाला लड़का गाँव नाई चाहती पैदा होए तो जाओ कहूँ कमाओ धमाओ, हमसे लियो किराया भाड़ा, जाए शहर में मुँह रहे। झोली हमार बिटिया हमरे लगे बा, हम नाई तकलीफ बा, दुई कौर बनाए खवाई के हम तब जाती बा पढ़े। हाँ भैया, वैसे हमार इंटर फाइनल होबो करे, ओकरे बाद घर से हम प्राइवेट पढ़ब। और रही बात खेती बाड़ी के बच्चा, तो खेती बाड़ी आगे चल के तोहरे बाल बच्चे, तार फैमिली बाढ़ी, का खइहें जीहें? केहू अपन खेत टार देत अपने जीते? अम्मा हो, हम कुछ ना जानी, भजाइन दियो, 2-3 बीघा खेत है, का करबू? चलो अपन वहीं बेच वेच के अपन तो, तुहूँ चलो, बहिनू चला, कोनो अच्छे स्कूल में एकर एडमिशन करा देब आगे, वहीं से पढ़ी लिहा बढ़िया पढ़ाई, गाँव देहात में उतना अच्छा कॉलेज वालेज नाई है। अगर बढ़िया पढ़ाई ले जब तो बढ़िया रिश्तो मिल जाई, काल का शादी ब्याह जब हेरब। हियाँ गाँव देहात में उतना अच्छा का पढ़ पाई है, और जिंदगी भर तुहूँ गाँव में सरू, चलो तुहूँ कुछ दिन बुढ़ौती में अपने शहर में रह लो। ए बाबू, देखो 4 दिन का और हमार जिंदगी है, अब तोहरे ही दुई परानी जानो, जब नाई मनबो तो बेच बिकन ले बाबू, और हम काव कही? तहार बाप नाई जियत हाँ, होबे करता तो ऐसा नाई हो पावत। जौने में तोहरे दुई परानी खुशी है, वही में हमहू मंजूरी है, का और कही? ओकर कुल के बात ना है अम्मा, अब वो कहा थी कि हम चाहित है कि हमार लड़का देहात में ना पैदा होए। तो कहन नाई बाबू कि लई जाओ, किराया कमरा में रखो का, वहीं कमाओ धमाओ, हमसे खर्चा लिहो, उल्टे हम ही दियल करबे हंसे। वो कुल के बात ना है अम्मा, तू ना समझे थी। वह कहा थी हम किराया घर में ना रहब, ना तो काल का हमरे लड़के पैदा हुई हैं तो मकान मालिक कहिए कि किराएदारवन के लड़के। कहा थी हम ई शब्द ना सुनना चाहित है मकान मालिक लोग के मुंह से कि किराएदार के बच्चे हैं, किराएदार के बच्चे हैं। कहा थी अपन खुद के घर ले चलो, चाहे छोटे रहे। बहनी, तू का कहत हियो? अब हम का कही अम्मा, हम कुछ नहीं कह सकी थे। भैया भाभी हमसे बड़ा है, जौन उनके लोग कहा है वो उहे सुनो। अब हम अपने मन के का कह सकी थे, जब हम उन्हीं लोग के सहारे है। तब जाओ भैया, जाओ, बेच बिकिन दे और का कही, जाओ, देखो मनई लगाओ। मनई वनई मिल गया है, हम बात पहिले मैं कइ चुका है, बस तुहसे परमिशन लिया के रहा। अब बहिनी शीतल तुहूँ चलो, अम्मो चलो, सब चलो, चलो अब शहर में रहा जाए, यहाँ का हो, माटी चाले का मिली, खेत बेचिन दी था, खाली घर रह के का करी? घर वर गाँव में तो कोई खरीदबो नाहीं करी, सबके घर है, शहर तो हुआ नहीं कि बिकाए जाई। खेत वेत सब लिया चाहत है, तो खेत बिकात है, घर गहकी नाहीं लागत है, घर ऐसे रहे दियो, वैसे भी गिर पिर के खंडहर भा है। चलो वहीं तहार बीएससी में नाव लिखाई देबे, बढ़िया कॉलेज में जावे पढ़ो, अम्मो का मन लागी, तनी पार्क वार्क घूमिया। ए भैया, यही मटिया मा जिंदगिया बीत गए तोहरे बप्पा के साथे। छोड़त मोह लागत है। तोहरे बप्पा के निशानी दूसर के जोती बोई। हमरे जीते बेच डारत हो आय। एक ठो पूत तुहें दई देता। तोहरे बाद तहार पुतवा राज खियावत। पुश्त दर पुश्त, वंश दर वंश चला करत ऐसा पुश्तैनी जमीन हो बाबू, ना बेचे के चाही। अब अम्मा फिर तू अपने पुरान बात पर आई गई। रहे दो भैया ना, ऐसे माँ आखी गई सोच के और का। तो है ये है। कहो मने ई बताओ कि यस तू बौरान रहो कि इतना छोट घर तू खरीदे हो शहर में और यही में अपने महतरियो बहिन का लटका लाए हो। यह शुक्र मनाओ गनीमत है कि कम से कम यहाँ हम सड़िया नहीं पहने देती, नहीं कहती है दुल्हन सड़िया पहन लियो। पता नहीं कहाँ से कहो मने दिमाग आई है कि यहाँ नहीं कहती साड़ी वाड़ी पहने। और ये इतने नहीं, तोहरे अम्मा का इतना बुरा आदत है कि लैट्रिन छकाए रही है तो हाली निकरी है नहीं में से। जानत हो कि सकिस्त है, यक्का लैट्रिन, यक्का बाथरूम और यक्का यह कमरा, यक्का किचन। इतना छोट के घर खरीद के बैठे हो है, वही में गए ऊपर से महतारी बहिन टंगिया लायो। तब गउँवा के जब खेतवा तो बेच दिहन तब ना लिया लाई। गउँवा के खेतवा के बात नाहीं है, खेतवा तो बेचियो यहाँ खरीदियो, कोनो बात नाहीं है। गउँवा में जब घर है तो कौन जरूरी रहा वही घर में रहती, इस खर्चा पानी भेज देतो खाती पीती। रहाई दियो, चुपाई मारे रहो। बहिन का हमरे इंटर फाइनल होइ गए, सोची थे कहूँ बीएससी में एडमिशन कराई दी, कोनो अच्छा कॉलेज देख के पढ़ लिख ले थोड़ा बहुत, यहाँ कुल अच्छी पढ़ाई पढ़ाई जात है, वही हिसाब से शादी ब्याह में ना कोनो दिक्कत हुई। अच्छा, तो अब तू उन्हें पढ़ाइबो करबो, जौन उनके पढ़ाई में फूकबो ना, उन्हें बीएससी करेबो, एमएससी करेबो, 5 साल बैठेबो, उतने में तो तू बियाह कइ देबो। बियाह कइ दी? अरे यही लागे कमन उम्र है यार। कइ दियो, जहाँ जइहें वहीं ते बीएससी एमएससी कराई। पागल ना बनो, पढ़ावे में बाझो और महंगाई आगे बढ़ जाई। और जो कोनो अव्वल दर्जा में निकारत बढ़िया नंबर से चली जाए तो हिसाब से तुम्हें वीआईपी लड़को हेरे के पड़ी। जब अनपढ़ लड़का रहत है, अनपढ़ लड़की रहत ही तो शादी आसानी से मिल जात, और जब लड़की दुनिया भर इतना पढ़ ली तो हिसाब से लड़का हेरे के पड़ी तुम्हें, तो वैसे मोटी रकमो लागी। 3 बीघा ली खेत रहा, बेच के आई के हम बेच के कमरा लेके बैठ गए हो। छोट का सकिस्त है, यही में हमरे काल का लड़को बच्चा पैदा होए वाला बा, तो हम यही छोटे भरे घर में कहाँ रही? माई तहारो बहिन छकाए बैठी नहीं। ऊपर से तोहरे अम्मा कितना आदत खराब है, जइहें लैट्रिन में जब घंटा भर छकाए रहती, चलो वहां से निकली, फिर बाथरूम में घंटा भर हाथ धोइहें, फिर लसर फसर। हमें तो उनके एको आदत नहीं नीक लागत है। सोचे रहन कि सुकून से अपन लड़का पैदा करके पाल ले जाबे, अब उनके लोग कहीं देखी हम। हमरे सिरे तो बड़ी बड़ी आफत बा, हम अपन लड़का पैदा करके वका पालब कि तोहरे महतारी के पाली। बूढ़ पुरनिया जानो एक ठो पलबोए होत है, टाइम टाइम से उन्हें खाना पानी दे दर दवाई दियो, लड़का से बदतर वही रहत हैं। हम तो ये कही थे चुपाई मार के शादी ब्याह कहूँ जरो। आखिर कौन तकलीफ बा? तुहें अब देखो कोनो हिसाब से रह लेती अम्मा। अम्मा और छोटकी बहिनी हमार देखो किचन में सोए जाती। तब का मने यही सोइबो का? ढेर मना तहार हुआ तो यही सोआओ, पतोहे कोठरी सोता है मैं। जब घर से लेके दोनों जने चलो तब नाई पूछो कि एक कमरा कहाँ सुतइबे। अब हमें सुनावत हो कि किचन में सुतत ही, तो ला जाई हम ही वही किचन में सोई, रात भर तेल मसाला सूंघी और कोनो पॉइजन हो हमार लड़को खराब हो जाए। देखो हमार लड़का पैदा हुई ओकर जिम्मेदारी हमार है, ओका हम कोनो तकलीफ नहीं होए दिया। और रही बात बहिनिया का पढ़ावे लिखावे एडमिशन करावे के, तो हम कमाई थे अपन थोड़ बहुत और वही में कुछ और एक्स्ट्रा करब और का। यह समय तुम्हें आराम का जरूरत है, अम्मो आई गई, बहिनियों आई गई, तहार से हुए हुई। हाँ, तो एका जान लो, हम सुबह ना क्यों रहे कि हम बना खवा पाई, हम 9 महीना खुश कर नाई। तोहरे जाने की बहिन ही जवान जवान ही, कोनो लड़का नाई ही, दिया लाला बना खमा हम खाई, और महतारी तोहरे लाग लपटियान ना है। हाँ, हाँ, तो सब समझदार है, उनके लोग लाग लपटियान है, काहे तू परेशान हो? अम्मा इतनी सीधी मनई ही, तुम्हें वैसे ना कुछ कहती, तू रेस्ट करो, आराम करो, तुम्हें क्यों कुछ ना करे कही। पागल दास, गए है कबाब में हड्डी उठाए लाए है। हैं? अरे तहार बहिन रही कुंवार, ये वही महतारी तोहरे देखत ही अपन बना खा के स्कूले जाती, तब आए शहर को पढ़ाई पढ़ावे। एक कमरा लिया है ना इनके देखात रहा। हैं? का कहो? ए, बेटउआ, दुल्हन से कहते चला खाए ले। दुल्हन, चलो। यह देखो, देखियो, मने कि तोहरे महतारी के इतना तमीज नाई है कि जब बेटवा पतोह कमरा में बाटा, तो तरी खोख खार के जाई, डायरेक्ट I जाई नहीं है। हाँ पतोहिया, सही कहे ता, गलती तो हमसे होइन गए। भैया, हेर लिहन मार्कशीटिया। हाँ तो चलो, चलो, हेर लियो तो चलो। कहाँ चलो? अरे मार्कशीट वार्कशीट हेर ली जाई, कहीं एडमिशन कराई दी, पढ़ा वढ़ा, घरे बैठ के का करी? काहे घरे बैठ के कामे नाई है? हाँ? हमरो देखभाल करे के रहत है, हम कुछ करे के हमें हइये ना, ये 9 महीना तक हम कुछ कही नहीं पाइबे। अब उनका शादी ब्याह ये रखा तो अब मार्कशीट फार्कशीट बीच में कहाँ से आई है? बहिनी भागी हत्ते। आओ, जब बड़े बात करत ना सुने चाही। अम्मा। जैसे दूध पियता बच्चा, अम्मा अम्मा करे रहत हो। नहीं घुसुक के, संथा आराम करे, मौज करे और का। सुनो, आज जब जाए ऑफिस, लौटत समय हम कती नारियल पानी ले आयो। नारियल पानी ज्यादा ना पियो, गर्मो होत है। ओकर तासीर ठंडा गरम दोनों होत है। और कहाँ कई ठो पियन? ठीक, अच्छा ले आए। ठीक है, दरवाजा तनी ढाक दियो। सोए जाओ, सोए जाओ हमार बहिनी, सोए जाओ हमार बच्चा, ना रो। हम तहार तकलीफ समझ सकी था। अम्मा, अभी हम पढ़ा चाहित था, अभी हम नाई चाहित था कि हमार शादी ब्याह हो जाए। भैया, आज हमार एडमिशन करवाए दे होता, लेकिन भाभी रोक दी। ए बहिनी, हमरे जीते शादी ब्याह कई दे, अपने आँख से देख ली जानो अच्छा है। मरी तो सुतारे मरी, सुकून से मरी, घटका ना लाग रहा है। घर का माहौल देखते हुए बहिनी, तोहरे भैया तो ठीक ठाक है बच्चा, लेकिन तोहरे भाभी के व्यवहार हमें नाई समझ में आवत। रो ना हमार बच्चा, हमहू सोचित है तोहर शादी ब्याह होइ जाए, ओकरे बाद हमहू ज्यादा जिया नाई चाहित है अब, हमहू देव बोलावे। अम्मा ऐसा ना कहो, हमार अम्मा ऐसा ना कहो। हमार बच्चा, सोई जाओ, सोई जाओ बहिनी। हमार बहिन, हमार महतारी यही गर्मी में बैठ कर रोवत ही, और एक हम हई कि एसी में सोई था, केहू एसी में सोवे, केहू यही गर्मी में बैठ के मच्छर कटावत है। हम कुल समझी थे, लेकिन का करी। सोई जाओ हमार बहिनी, तुहू सोई जाओ। सोई था अम्मा, अब्बा तू सो। भाभी, लेव लेव, हई फला खाई लो। अब आज खाने में का का बनाई? लेव लेव भाभी, खाने में आज हमार हिस्सा और अपने भैया के हिस्सा कुछ ना बनायो। हमरे दोनों जने जाई था आज बाहर होटल में खाब। आपन और अपने अम्मा के संती कुछ बनाई लो। भाभी, शहर में तो अभी अभी दूर तक अंदर हम वो कुल टहरन नाई, तो भाभी हमहू चली चली, चलो ही बहाने शहर घूम लिया। भाभी, अभी हम शहर घूमे नाई है। अब तू शहर घूम के का करबू? अब इतनी जवान जवान होइ गई हू, तार शादी ब्याह हेर जात है, शादी ब्याह जब होइ जाई तो अपन जाओ वही शहर वहर घूमे अपने हस्बैंड के साथे। और जवान बहिन के घुमाई और हमरे दोनों जने बीच में घुसरे कोशिश ना किहो। अब हमरे दोनों जने जाइत है अपन होटल में खा पियब, टहरब घूमब, दोनों प्राणी थोड़ा रेस्ट करब। अब बीच में तुहू घुस लियो। इतना तो अपने तमीज होए के चाही, हमें कुल चीज बतावे परत है। कहीं भी हस्बैंड वाइफ जात हमें घुसे के कोशिश करत हो। ठीक है भाभी। आपन दोनों जने कुछ बना लियो। हाँ। कुछ भी हुए, फल फ्रूट देख के तो मन प्रसन्न हो जात है। इतने अच्छे से धोए हुए कुल काटा है। 9 महीना तो आराम बहुत पाई था माई धियस, और जैसे 9 महीने के बाद हमार गर्ज घुसकी गांव तक पहुंचा कर हबन के दुजनी के। हियां तो ना राखब कंटक। देखो, कस माई धिया आराम फरमावत ही, मौज काटत ही। हे, हे सासू अम्मा, हे, तनी उठो तो, उठो, हमार बहुत जोर से हलवा खाए मन कहत है। तनी जाओ झट से हलवा बना डारो, हमार बहुत जोरे खाए मन कहत है। हे दुल्हनिया, लेकिन तो बच्चा अभी रतिया के 2 बजत बा। का 2 बजे तो हलवा खाए मन कही? ई का भा इतने रात में? रात में कुछ हो ही नहीं सकत है का? और रात में लड़कवे हो जातो, वो कह देबू काहे रात में होई गए? हमार कहे के मतलब ही नाई है भाभी। तहार कहे के मतलब बहुत कुछ रहत है। खाली ये कह देलू हमार कहे के मतलब ही नाई रहा। सासू अम्मा, सूजी लाल का भूज के देसी घी में और हम्मा हलवा बना के दे दो। हमार मीठा बहुत तगड़े में खाए मन कहत है। अरे तो भाभी, तुम्हें सोचे के चाही, रात का 2 बजत है, 2 बजे रात के हलवा खात है? सासू अम्मा, हमार कथी हलवा बनी कि नाई बनी? आखिर तोहरे दोनों जनी के रहे कौन फायदा है? तोहरे लोग का तनिको चौकन्नी है उ नाई कि मने प्रेग्नेंट पतोह ही, तो कम से कम जौन कहो का बनाई दी। और कहती ऊपर से रात के 2 बजत है, 2 बजे तो का केहू कुछ खाए मन नाई कही? भाभी, लेकिन ई कौनो टाइम नाई हुए। काहे नाई टाइम हो बचवा, चुप रहो, चुप रहो, हम बनाई था। ई लइका बच्चा जब पेट में रहत है तो चाहे जब भूख लाग जात है, भूख भूख नाई मारी मिलत जाई था, हम बनाई दी था। रुक अम्मा, मने रतिया में 2 बजे के हलवा खात हो? हम खाई था हो। मने तू पगलान हियो, अब बहुत होई गए, हम बहुत तहार सही था। इतना हम तहार सही था ना कि तू हमरे महतारी का, हमरे बहिन का रहतुत नाई राखे हियो, ना कुछ बोली था, खामोश है। हे भैया, हे हमार पुतहु है, हमार बच्चा, रहे दो ना, बवाल बढ़ाओ हे बच्चा। अरे लड़का बच्चा पेट में रहता तो हलवा हलवा खाए मन कहत है, या बाबू, ओकर ना गलती है, जाई था बनाई था। अच्छा सही गिरगिट था तो बहुत रूप बदलैलू अम्मा। जब आ कहे ना कि अम्मा हलवा बनाए दो खाए मन कहत है तो कहत हियो 2 बजे रात, अब इनके मुँह सोच बन गए। कुछ ना बनाए अम्मा, एक कदम ना आगे बढ़े, अब बहुत होई गए इनका। का कहो? एसी में अपना सूतत ही, उ बहिन महतारी हमार ही रात भर गर्मी मच्छर कटावत ही। नाई कुछ बोली था तो नाई कुछ बोली था। ऊपर से तू 2 बजे रात के हलवा मांग लेबू तो क्या नाई कही? अरे नाही बाबू, कौनो बात नाही है। अचक्के में सूती रहन तो उहे जब कही अम्मा हलवा खा तो मुँह से निकल गया रतिया के 2 बजे, मने 2 बजत रहा तो उहे तो निकली बच्चा। तू अपन सोच वाला कलाकारी लिए अपने लगे रहो। जात है घर द्वार छोड़ के। जाओ, जाओ तू घर द्वार छोड़ के, जहाँ तुम्हारा जाए को तहाँ जाओ तू। हम रहिब अपने महतारी बहिन के साथे। जाओ तो रहो, ये कहत नाई रह पाइबो, जात है। हे हमार बचवा रोको बच्चा पतोहिया, ना जाए दे या बाबू। रोक लो भैया। का रोक ली, का ना रोक ली, अब वो नाई मनी है, जात ही तो नाई रुकी है अब हमरे कहे। हे बच्चा जाओ रोक लियो, खुशी मन हके दोनों जने रहो, हम ही निकल जाई था गाँव में, जात है वही पुरन के घर में रह लेबे भैया, ऐसन बात नाई है। हाँ भैया, हमहू अम्मा चली जाई था। अरे का होई गए? अरे हे बच्चा दौड़ दौड़ दौड़, अरे का होई गए पतोहिया दौड़। अरे दौड़ बचवा दौड़ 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 पुतवा दौड़। अरे अम्मा दौड़िया। हाँ हाँ हमार बहिनी आई था। का बताई, हम नाई जानत रहे कि हमरे आवे से ही कुल बिगड़ जाए, ना आए होइत ना ही कुल बिगड़त। का होइगा हमरे पतोहिया के बाबू? अम्मा, इन्हें डॉक्टर बताए दीन कि अब कबू माँ नाई बन सकत ही। अरे बपई, बाबू सारा दुआ समारा है, ना आए होइत शहर मा ना ऐसन हुआ। अब का होई? सासू अम्मा, सारी गलती हमार है, हमार सारी गलती है, तोहरे लोग का कोनो गलती नहीं है। हम ही का अपने की एक सजा मिल गया, जैसन करनी वैसन भरनी। इतनी समझदार सास नंदी पाए रहन, लेकिन हम नाई कुछ समझत रहन, वही का सजा हमें मिला है। हमें एकदम समझ में आई गया कि जब जे केहू के साथे गलत करी, तेकरे साथे गलत होई। हम यही अपने पेट में की बच्चा जौन बाहरे ना आया रहा का आराम देवे खातिर आप लोग का अपने रास्ते से हटावा चाहत रहन कि सुकून से अपन लड़का पालब। अब ऐसन कुछ कह दीन ऊपर वाले कि हमरे लड़के बनाए हुए हैं। नाही पतोहिया, ना कुछ कहो। काहे ना कुछ कही? सासू अम्मा, हमें माफ कर दो, अपनो हमें माफ कर दो। अम्मा, माफ कर दो। अच्छा, अब का करबू? हे हमार बचवा, तोहरे लोग हमार लड़कन बच्चे हो, लड़कन बच्चन से गलती होत है तो महतारी माफ करेनी बाबू। हाँ अम्मा, हमरे की एक सजा मिली है। यही से कहा है, जब सीधी सास मिले तो उन्हें सतावे के नाई चाही, समझदार नंदी मिले तो उनके साथे छल नाई करे के चाही, नाई तो एकर सजा ऊपर वाले दिया ना।